अरे बहिनी, पर साल हमार अमवा अइस फरा रहा, अइस फरा रहा कि एकदम झूरे लग गवा रहा। हाँ तो बहिनी, डब्बा का डब्बा अचार, मुरब्बा, खटाई कुल बनाए के धइले रहे। सलिया भर बहिनी चटकार चटकार खूब खाएन है। लेकिन बहिनी, लागत बा कि ए साल एको डिब्बा अचार ना बनवा पाउब का। कौनो भतार काटी नजराए दिहेस हमार अमवा, तब्बे तो नाय फरा एको। अरे ए अम्मा, हरियर धनिया नाय ना, जा तू खेतवा से लेहे अउतू, तो बढ़िया से पकौड़ी छनती। अरे दुलहिन, तो पहिले काहे नाय बताई? तो हम सवेरे लाई के धई दिए होइत उखाड़ के। अरे अम्मा, सवेरे के काई रही, हम कही कि अब्बे बताई दी, यही जुनवा तू लेहे अउतू, तो सझवा ले झुराए जाए। चला कौनो बात ना ना दुलहिन, तू जा तब से प्याज व्याज काटा, मिर्चा उर्चा, हम जात ही दन्न से धनिया के पाती लेके आवत ही। ठीक बा अम्मा, जाके लेके आवा हाली से, बढ़िया से मस्त पकौड़ी और चाय बनाई। पिछले जन्म में बहुत नीक काम किएन है, तभी इतनी नीक बूढ़ा मिली है हमका। खवावे में, पियावे में कौनो कमी नाय करती और अपनी बिटियन जैसे मानत ही, चाहे जौन पहिरी, चाहे जौन ओढ़ी, चाहे जहाँ घूमी, चाहे जहाँ टहरी, एको रोक नाय लगौती। इतनी नीक हमें पतोहिया मिली बा बहिनी, देख देख हमार पड़ोसियन जर जाती हैं। लेकिन बहिनी, चाहे कोई जरे, चाहे कोई जर के कोयला हो जाए, ओसे हमसे नाय मतलब बा। हम और हमार पतोहिया कोई के भड़कावे में अउबे ना करब। जाई बहिनी, धनिया का पाती लेके आई हाली से, जौन हमार पतोहिया जल्दी से पकौड़ी बनाई और जल्दी से खाई दोनों जनी। गई मोटको गई, जा मोटको जा, आज ऐसन भड़काउब तोरे पतोहिया का कि तोसे सोझे मुंह बात ना करी उ। जितने तू सास पतोह प्रेम से बोलत रहू ना, उतने हमार देही जल बरत रहा। जबले तोरे दोनों जनी में झगड़ा लगवा ना दे, तबले हमरे करेजा के जुड़ाई ना। दुलहिन, ए दुलहिन, अरे दुलहिन, कहाँ गइउ? अरे का भा चाची, हमके बुलाइउ का? हाँ दुलहिन, तोही के बुलौती है। थोड़ा अउतू, बैठतू, हमेशा घरे ही में घुसरी रहा थू। अरे नाही चाची, हमार अम्मा गई हैं धनिया का पाती लेवे, चलत ही उनकी ताई पकौड़ी छानब। अरे अउतू, तोरी बूढ़ा का लाग जाई 10 मिनट खेतवे पहुँचत पहुँचत। 10 मिनट जाए में लगी, 10 मिनट आवे में लगी, आधा घंटा से पहिले लौट के आए ना पइहैं तोरी बूढ़ा धनिया लेके। तबले बैठा, अबे जायू बनायू। काहो बहिनी, तोहार बूढ़ा तोहे इतना मोहात ही, लेकिन हम नाय जानती रहे कि तोरे साथे ऐस करिहैं। अरे चाची, का अम्मा हमार हमरे साथे किए हैं? हमार बूढ़ा बहुत नीक है चाची, हमरे साथे कबो गलत कर ही नाय सकती। अरे दुलहिन, जानत ही तोहार बूढ़ा कितनी नीक है। लेकिन बहिनी, ओन तो खाली तोरे मुँहे पे निगुली बनत ही, पिछवा पिछवा तोहार कितनी बुराई करत ही। राम, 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 राम। कैसे कही बहिनी, हमसे तो कही ना जात बा। अरे जाओ चाची, हमार अम्मा इतनी अच्छी है कि हमरे मुँहे पे कभी बुराई नहीं करती, तो हमरे पीठ पीछे कब बुराई करिहैं? अरे दुलहिन, इहे तो तू जान नाहीं पाई। अब्बे तू ना रहा तो देखा कैसे सबसे तोहर बुराई बतलात ही। अबही कलिहे के तो बात ये। चला जाए दिया बहिनी, हम ना कहब, नहीं तो तू अपने बूढ़ा से बताए देबू, तोहार बूढ़ा हमसे झगड़ा करिहैं। अरे नाही चाची, कहा कहा, काहे रुक गई? नाही रहे दिया बहिनी, तू हमरे बतिया पे विश्वासे तो ना करत हियो। तो हम का बताई तोसे, तू अपने बूढ़ा से बताए देबू, तोहार बूढ़ा हमसे झगड़ा करे पहुँच जइहैं। ए चाची, तू कहा चाहे ना कहा, जानू, हम अपने बूढ़ा के बहुत नीक के जानी थी। वो हमरे ताई कबो गलत सोच ही नहीं सकती और ना ही केहू से कही सकली। अरे मोरी बहिनी, ई तो भतार काटी गजब सास भक्तिन बा। अपने बूढ़ा का बुराई सुने के तैयारे ना होती है। लेकिन बहिनी, हमरो नाम छुटकी बा, हमें ऐसे ना जाना। हम माई बिटिया में मूड़ तुड़ौवल कराए देती, ई तो सास पतोह है। ऐसन आग लगाउब कि बहिनी जल के कोयला हो जइहैं दोनों जनी। ए नहीं तो। अरे का भा चाची? ए दुलहिन, एक ठो बात कवइये रहे, लेकिन सोचत ही कैसे तोसे कही। चला रायन दिया, हम ना कहब वहब दुलहिन। अरे नाही चाची, कहा कहा, काहे ना कहबू? अच्छा दुलहिन, ई बतावा, देखत ही तोहार गटइयो छुच्छे बा, कनवो में कुछ तो ना दिखात बा, नकुरवो में कुछ ना पहिरे हियो, तोहरे एको गहना ना बा? तोहरे एको गहना हइये ना, ना कि पहिरबे ना करतू? अरे नाही नाही चाची, हमरे बहुत गहना बा, कुल हमार बूढ़ा बक्से में बंद करे हैं धई के। अच्छा, वैसो हमरे गहना वहना पहिने के शौक नाय बा, और गर्मी में के गहना वहना पहिनी? बूढ़ा धरे हैं भले बाय। अरे दुलहिन, तब तो तू कुछ जनबे नाय करतू। मतलब? अरे बहिनी, कल तोहार बूढ़ा डमरुआ के माई से कहत रही, बहिनी, हम तो अपने पतोह के एको गहना ना दिए है। शहर का पतोह है, अब्बे कहूँ गहना वहना लेके भाग ना जाए। अच्छा, सही हो चाची? और का बहिनी, राम कसम ऐसे कहत रही। नाही चाची, तू कितनो कहा, हम मान नहीं सकित कि हमार बूढ़ा ऐसे कहिहैं। नाय मनबू तो ना माना, हम तोसे बतइबो ना करब, जा। नहीं तो, इतना हम तोहे मोहाई थी बहिनी, उतना तू हमरे बाती पे विश्वासे नाय करती है। एक ठो पड़ोसी होए के नाते हमसे देख ही नाय जात हो, तोसे आइ गई बतावे और तू हमरे बाती पे विश्वासे नाय करत ही। नहीं तो हमरे कौन जरूरत रही तोसे बतावे के ना बतावे के, है नहीं तो। जात ही अपने घरे, तोहार बूढ़ा तोरे साथे चाहे जौन करे, हमसे उसे नाय मतलब। हमके लागत है कि चाची सहिए कहत ही, तब्बे तो गुस्साइन गई। अरे हे चाची, लौट आवा हो, तू तो रिसियाए गई हो। नाही बहिनी, अब हम ना लौटब, हम जात ही अपने घरे, है नहीं तो। काहो चाची, आधी बतिया बताई के चली जाबू? लागत बा बहिनी, अब काम होइन जाए। काहो दुलहिन, जब तोहे हमरे बाती पे विश्वासे नाय ना, तो काहे हमें बुलाई हो? अरे चाची, ऐसे कौनो बात नाय ना। अच्छा बैठा, बतावा, और हमार बूढ़ा का का कहत रही? अरे बहिनी, बतावे के तो ना मन कहत ही, लेकिन अच्छा पूछा थी तो बताए देत ही। वैसो बहिनी, तू इतनी तू मासूम हयू ना, तोहे देख के हमें तरस आवत ही। सोचत ही इतने नीक के पतोह मिली बाटे, तबो इनकर बूढ़ा इनके साथे गद्द करे हैं। अच्छा बहिनी, ई बतावा, बजरियन से जौन काजू बदामवा लाए रहिन कि तोरे ताई लाए रहिन का? काजू बादाम? अरे चाची, हमरे घरे काजू बादाम आइन नाय ना। जा दुलहिन, तब तू जनबे नाय करते हो। अब की हमरे साथे बजरिया गए रहिन तोहार बूढ़ा, तो हमरे सामने 2 किलो काजू बादाम तौलाए रहिन और झोला में भर के घरे लइबो किहिन ही। चटकीलो देखिन ही, चटकीलो रहिन वही थी। कबो चटकीला मिलिहन तो तू पूछ लियो, नहीं तो कहबू कि चाची झूठे कहत रही। बाकी हम तो तोरे बूढ़ा से पूछबो वाली रही बहिनी कि पतोहिया के ताई लेके जात हिया। तब की हम सोचे कि का पूछी, इतनी पातर दूबर पतोहिया बाटे, ओही के ताई लेके जात होइहैं। तो दुलहिन, कजुइया बदमिया तोही के तो दिले होइहैं ना बूढ़ा? खाती न होबू संझा सबेरे। अरे चाची, का कही तोसे, हमार अम्मा हमें कुछो ना दिए हैं। अरे जा दुलहिन, काहे मजाक करत ही? इतनी नीक तोहार बूढ़ा है, तोहे इतना मोहात ही, तबो तोहे ना दिए हैं। झूठ ना बोला दुलहिन, हमें पता हो कितना तोहार बूढ़ा तोहे मोहात ही। खात होबू संझा सबेरे कजुइया बदमवा। अरे चुप रहा चाची, कजुइया ना भजुइया लेके आए रही हमरे ताई हमार बूढ़ा। कुछ ना दिए ना हमका। सही कहती हो दुलहिन? सच्ची तोहे कुछ ना दिए तोहार बूढ़ा तोहे? अच्छा हे दुलहिन, कलिया हम देखी गए रही घास काटे, वहीं पेड़वा के नीचे बैठ के चहाती रही, पता नहीं कहाँ लिए रही पोटली मा, बैठ के मस्कत रही। हमें लागत हो कि कजुइया बदमवा रहा, तो कही तोही ताई लियाए हैं। ई तो बूढ़ा खुदे मस्कत हैं कजुइया बदमिया। अच्छा दुलहिन, तू नई नवेली बाऊ, तोरे ऊपर घरे का जिम्मेदारी बा, धाई ई करा, धाई ऊ करा। तोहे खाए के चाही कजुइया बदमिया, ई तो बूढ़ा मस्कत हैं कजुइया बदमिया। सही कहू चाची, हम तो कही हमार बूढ़ा हमके बहुत मोहात ही, लेकिन ई तो खाली ऊपरे ऊपरे दिखावा करत ही। बहरवा से कुछ और है और अंदरवा से कुछ और। अच्छा हे बहिनी, एक ही बात और पूछी, बतईबू? हाँ हाँ चाची, पूछा पूछा, काहे ना बताउब। अच्छा बहिनी, रह जा, देख के आई कौनो लखत तो नाय ना। भतार काटी पड़ोसियन बहुत चुगलखोट्टिन हैं। अब्बे कोनो बता दिए हैं कि तोहरे पतोहिया से बैठ के बतलात रही, तो अब्बे लगिहैं बड़की जीजी हमके झगड़ा करे। खैर, कौनो दिखात नाय ना। चली, थोड़ बहुत जौन बचल हो, वो अगिया लगा देई। वैसे दुलहिन, कहे तो ना चाहत रहा, लेकिन अब हम कहे पड़बे करी। काहे से कि तू इतनी सीधी सादी हो ना, तोहार बूढ़ा तोहे सीधे का फायदा उठावती है। ये तो हमसे देख ही ना गए, तबे तो हम तोहे बस बतावे आ गई, जानू। कहो दुलहिन, कलिया चार पांच ठो साड़ी खरीदे रही तोहार बूढ़ा, तोही के दिए होइहैं ना? हाँ, तोही के देवे होइहैं तोहार बूढ़ा, तोहे इतना मोहात ही। साड़ी? एको साड़ी ना मिली बा हमें चाची। तू कौन साड़ी का बात करती हो? तू एको साड़ी ना पाई हो? अरे चाची, हम सड़ियों को दर्शने ना पाए हैं, सड़िया को बतिया छोड़ दिया। अरे मोरी माई हो, इतनी सुंदर सुंदर बनारसी साड़ी रही 1200-1200 की, एक ही तो 1500 की रही। वही चटकीला के दुअरवा खरीदे रही तोहार बूढ़ा। अरे चाची, खरीदी होती तो घरा ना लेके होती, हम ना देखे पाइत। अरे उहे तो कहा थी, तू इतनी भोली भाली बाऊ, अपने बूढ़ा का चलिया ना समझ पावत ही। चालबाजी? तब का दुलहिन, तोहार बूढ़ा साड़ी खरीद खरीद के बटोरे रहा थी और तोरे ननदिया के पहुंचावत रहा थी। जब तू ना रहा थू ना, अपने नैहरवा चली जात हो, तब तो खुले आम खरीदत थी, बटोर बटोर धरे रहा थी। जब तू रहा थू, तब पड़ोसियन के हम धरे रहा थी। पिछले बार तो हमरे किहन रखे रही। लेकिन बहिनी, तू बताऊ ना, हम तोसे बताई ही। नाही चाची, हम तोहार नमवे ना लेबे। हाँ दुलहिन, हमार नाम ना आवे के चाही बीचे मा, वरना तोहे कौनो बात बताऊ ना। नाही चाची, हम तोहार नाम लेबे ना करबे। लेकिन हम अपने बूढ़ा के ऐसे ना जानत रहे कि खाली ऊपरे से नीक है, अंदर से तो नीमी के पाती के जैसे तीत है। अब काव कही दुलहिन, गुस्सा तो हमरे बहुत लागत है तोरे बूढ़ा के सहुरवा पे। अब काव कही, अब्बे कुछ कहब तो कहियन कि आवत ही हमरे दोनों जनी में झगड़ा लगावत ही। यही के मारे कुछ कहित नाय बहिनी। नाही चाची, तू कुछ ना कहा, अब जौन कहे के बाटे ऊ हम ही कहबे। अच्छा दुलहिन, अब चलत ही, तोहार बूढ़ा अवते होइहैं। अब्बे हमका देख लिहैं ना, तोरे बूढ़ा के शंका हो जाए, कहियन हमरे पतोहिया से बतलात तो होइहैं। नाही नाही, ठीक बा चाची, तू जा। अच्छा दुलहिन, तू अपने बूढ़ा से बताऊ ना कि हमहीं कहे है। नाही, ना कहब चाची, तू जा। अरे बहिनी, हम तो अपने बूढ़ा के देवी मानत रहे, देवी, देवी की तरह उनके पूजत रहे। हम नाय जानत रहे कि हमार बूढ़ा असल की डाइन है। आवे अब्बे बुढ़ंचा, पकौड़ी चाय खवाइत है उनके नीक के। ऐसन चुगली लगाए ही बहिनी कि पतोहिया आगी की तरह बरत बा, भक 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 भक। अरे अइहन बड़की जीजी, दोनों जनी भक्क से बर जइहन। अब्बे देखियो, हम तो आपन काम पूरा कर दिए बहिनी। अब देखा मिर्ची लगी दोनों जनी के, तब मजा आई। बूढ़ा चूढ़ा नहीं तो, इतना हम इनके समझत रहे, इनका औरो खुरापाती निकली ना। का रे दुल्हनिया, तू तो कहे जाती पकौड़ी छाने, यहाँ के ओलरी है। धनिया कहे रहू, धनिया लेके आए है। पकौड़ी ना है, झकौड़ी बनाओ। ई का होई गए रे दुल्हनिया, ई कौन मेर का हमसे बात करत ही? कहत रही हमसे कि अम्मा धनिया लेके आवा तो पकौड़ी छानब, तो अब हमसे कहत हो कि पकौड़ी ना झकौड़ी छानब। धनिया का पाती लाए हो तो जाके बना के खाए लिया बूढ़ा। ए मोरी माई हो, रोज मम्मी जी मम्मी जी कहत रही हो, आज सीधे बूढ़ा। तो और का कही बूढ़ा? हम नाय जानत रहे तू हमार गटैया काटत ही। ए माई हो माई, हम का कह दिए तोरे साथे? हम कहाँ तोहर गटैया काट ली है? तू तो खुदे जानती हो बूढ़ा, तोहे हम अपने माई जैसे मानत रहे, पर तू तो नागिन निकलू, नागिन। का कही तू, हम नागिन होई? का ते हमका नागिन कहत ही? हाँ, तोहे कहे नागिन, तू कौनो नागिन से कम हियू? का रे पतोहिया, हम तोहे अपने बिटिया समान मानत रही, हम तोरे साथे का किए हई, तू हमें नागिन कहत हियू? अरे बूढ़ा, आधी उम्र का हो गई हूँ, लेकिन तोहार फैशन हाई रहत है। कपड़ा पहिर पावे चाहे ना पहिर पावे, अपने ताई 2-2 हजार का कपड़ा साड़ी मंगा के रख लेत हूँ। अपनी ताई मंगावा और खरीद खरीद अपनी बिटिया ताई पहुँचावा। हमरी ताई फराक खरीद देबू, ई सूट सलवार खरीद देबू, बस होई गवा। तू जानत हू, साड़ी खरीदबू तो महंग महंग ज्यादा पैसा लागे, यही मारे जींस टॉप खरीद देत हूँ। अरे दुल्हन, देखत ही हू, गाँव भर में केहू का पतोह सूट सलवार पहन पावत ही है? एक तो हम हई कि तू हमरे साथे तू चाहे जौन पहिन ला, चाहे जौन ओढ़ ला। हाँ हाँ, तू ना होतू तो हम ना पहिर पाई। का रे पतोहिया, अभी तक तो तू नीक रहे, हमरे जाते का होई गए कि हमरे आउते तोहे तू भाजे लागे हमसे? ऐसे तू कमवे करत ही बूढ़ा। अब हम ना कबो खाना बनाई, ना कबो बर्तन माजब। जा, जा बनावा, खवावा और खा। चुराए चुराए काजू बादाम तू खा, सेहत तोहार बनत है और घरे का काम करी हम। अरे मैया रे मैया, कईस काजू बादाम? कब तू हमें देखे काजू बादाम खात? बजरिया से खरीद खरीद लावत हियू, हमें नाय पता चलत? जानत हियू कि गौवा भरे में सब हमार दुश्मने ही है। हाँ हाँ, तोहार बहुत सहेली है ये है, नीक नीक बतावे वाली। हमें लागत हो कोनो भतार काटी आई होई, चुगली लगा के गई बा। का करे दूसरे के घरे आवत हियू? केकरे पास इतना टाइम बा कि हमरे पास आके तोहार चुगली लगाई? जौन करबू उहे तो लोग कहियन। अच्छा बताओ पतोहिया, कौन पूत काटी भतार काटी तोसे कही थी कि काजू बदमिया लाके हम चुराए चुराए रख के खात रहे? काहे हम केहू का नाम ली? जैसे कहबू हमसे आके बताई ना। अरे बूढ़ा, हम तो सोचत रहे कि तू ही हमार सहारा बनबू, लेकिन तू तो असल की ये डाइन हो। हाय रे मोरी मैया, तोहे हम अपने बिटिया समान माने और तू हमरे ऊपर इतना बड़ा बड़ा आरोप लगावत हियो। कौन आ रही भतार काटी, ओकर सत्यानाश हो जाए। लागत है बहिनी कि कौनो हमार सास पतोहिया में आग लगा के यार वार किए बा। अच्छा ई बताओ पतोहिया, हमरे जाए के बाद घरा में कोई आए रहा? हाँ, आए तो रही छुमकी चाची। अरे मोरी माई, छुमकी तो सबके घरा में आग लगौती रहत है। अपने घरे में तो पटरी बैठे ना दे, दूसरे के घरे में पटरी बैठी देई। ए दुल्हन, उहे छुमकी तो हमसे भी कहत रही कि तोहार पतोहिया ऐसे ऐसे कहत रही। ए पतोहिया, हमके लागत बा ई छुमकी हमरे दोनों जनी में आग लगा के गई बा, ताकि अपने सब बाजी और ऊ मजा में। अच्छा अम्मा रह जा, हम उनके बुला के लावत ही, यही दूध का दूध पानी का पानी हो जाए। देखत हो बहिनी, 10 मिनट बदे हम धनिया का पाती ले आवे चल गई, तो ई छुमकी भतार काटी हमरे घरे में आके आग लगा के गई बा। ऐसन भड़काम भड़का के गई बा कि हमार पतोहिया हमसे लटर लटर बाजत ही है। आवे दा भतार काटी के, आज इनकर पटक पटक के मारब तबे इनके समझ में आई। अरे कहाँ दुल्हन हमें घिराए चली आवत ही, हाँ? अरे चाची, हमार बूढ़ा 5000 का साड़ी खरीदे है, चला देखा नीक बाय कि ना। अरे मोरी माई, 5000 का साड़ी! आ गई अम्मा, आ गई। आवा चाची आवा, काहे खड़ी हो गई हो? अरे बहिनी, इतना झगड़ा लगाए ससुरिया पतोहिया मा, लेकिन इन सबे तो झगड़ाए नहीं करत ही है। कहीं हमार पोल तो ना खुल गए? अरे आवा आवा चाची, काहे रुक जाती हो? आवा, देखा बहुत बढ़िया साड़ी लिए है हमार मम्मी। अरे नाही बहिनी, हमार पोतवा रोवत होई, हम जात ही बहिनी। अरे बहिनी, 2 मिनट की ताई चली आईबू तो का होई जाए? अरे मोरी माई, अब ना जाबे तो बड़की जीजी रिसियाइन जइहन। चला अब चली जाई। कहाँ हो बड़की जीजी सड़िया? लियावा दिखावा। सड़िया वड़िया छोड़ा छुमकी, काहे तू हमरे ससुरिया पतोहिया में झगड़ा लगावत ही? अच्छा बतावा, हम कब बकचोइया बदनिया लाके चुराई चुराई के खात रहे? हमका का पता बहिनी, हम नहीं जानत ही कुछ। अच्छा ई बताओ, कहिया हम 2000 का सड़िया लियाए ना और बक्सा में चुराई के धई दिए रहे? और कब हम तोरे साथे बजरिया गए? हम तोरे साथे बजरिए ना जाई। तू कहाँ से देख लियो कि हम काजू बादाम खरीदी थी? अरे बड़की जीजी, हम ई सब तो कुछो नाय कहत हियो। के कहत रहा तोसे? ए अम्मा, इनकर बाती के विश्वास ना करियो। ए नहीं आए रही हमसे चुगली करे। हाँ, सही कहत हियो पतोहिया, इहे जात है सबके घरे चुगली लगावे। देखत का हियो अम्मा, यही लगे इनके पकड़ के पटक के मारे, इनका चुगली करे वाली आदत तबे छूटी, जौन घरे घरे जाके झगड़ा लगावत ही। अरे मोरी मैया हो, भाग लेई, नहीं तो आज हमके बड़की जीजी पकड़ के कूट देइहैं। डेराए गयू का, काहे भागत हियू? अरे बहिनी, जाई अपन भैंसिया बानी, नहीं तो हमार भैंसिया चुराए जाए। तुहार भैंसिया चुराए जाए तो अब तुहार बूढ़ा बूढ़ा चुराए जाए। आज तू यहाँ फैसला करियो तबे जाइयो। अरे नाही बहिनी, हम कुछ फैसला वैसला ना करब, हम जात ही, हमसे कौनो मतलब ना हो। अरे मोरी माई हो, ई सास पतोह के चक्कर में तो हमरे ही हार्ट अटैक हो जाए। सोच रहे कि दोनों जनी में झगड़ा लगाई और मजा ले, पर ऐसे सास पतोह तो देखे ना है बहिनी, ई तो चुगली करे वाली का खटिया खड़ी कर दे है। अरे मोरी माई हो, कान पकड़त ही, अब इन दोनों जनी के बीच में आउब ना, नहीं तो हमही के तूर देइहैं। देखो बहिनी, जब सास पतोह नीक रहिहैं तो दूसरे के झगड़ा लगावे पे दोनों जनी ना अइहैं। अगर सास पतोह कच्चे काने वाली रहिहैं तो दोनों जनी में झगड़ा होबे करी। तो बहिनी, दूसरे के बात पे विश्वास ना करे के चाही। अपने अपने पतोहिया के खूब मोहायू, हाँ, अपने ससुइया के खूब मोहायू। कहे का मतलब ई हो बहिनी कि बाहरी का बतिया ना सुनी जाए तो घरे में सुख शांति बनी रही।